या पतोहिया, पतोहिया, पतोहिया रे, अरे कहाँ है पतोहिया, दौरिया हियाँ आओ। का अम्मा जोरे जोरे गोहारी लगावे लागलू, कुछ तू करे धरे नाई देतू, जब होई तब या पतोहिया, पतोहिया रे, पतोहिया, हियाँ आओ। मने एकदम से जिउ कच्चा करे रहतिउ, हम ही एक ठो तोहरे पतोह ही, एक जनी और ही, वनहू बोला लिया करे को नाई। अरे का रे पतोहिया, सुनस पहिले त बोले लागे हम दुनिया भर। हई देखू, हम गए रहन डॉक्टर का चेक करावे, का बोला हमरे शुगर उगर डरियाइ गे रे पतोहिया, अब घर के खाना पानी में परहेज करे सीखू। डॉक्टर साहब कहिन है, का बोला करैला के जूस पियो, अनार खाओ और चीनी ऊनी वाला चाय एकदम ना पियो और दूध सादे पियो, गुरछार हुआ था, चीनी ना मिलायो। और सुन पतोहिया, का बोला पतोहिया, खाली हरी हरी सब्जी जैसे भिंडी है, तरोई है, परवर है, बोड़ा है, यह कुल खा कहिन है पतोहिया। और पतोहिया आलू आलू कुल मना नाए। अब पतोहिया रोटिये खाए कहिन है, रोटिये बनाए दोनों टाइम हम कत्ती, भात वात रोक दीन, कहा था मिठास हुआ था। तो मने का अम्मा गजब नरक की हू, का करे चली गई चेक वेक करावे बुढ़ौती में, मरे खाइए है जब। एक तो दुनिया भर परहेज बताए दीन, अब तोहरे साथे रोटी खाए खाए मरो। हम नाई समझ पाए थे बूढ़े जो कौन जरूरी रहा था तेका दवाई करावे का, जब मरे के बेला आवत है, धरे रहो खटिया मरिन जाओ, छुट्टिए मिले, अपनो छुट्टी पाए जाओ जिए से, काहे बुढ़ौती में जी के का करबे करबू, हाथ पैर जब उतना जांगर नाई रह जात, और घरहू मनई छुट्टी पाई जाए। अरे काहे अस कहा थे पतोहिया, जिए के शौक सबका हुआ था। हाँ, हम तो यहाँ सोची थे कि जब ढेर बुढ़ौती आई, हाथ पैर नाई चली, जांगर कम हो जाई, बस एक ठो सल्फास के गोली खान मर जा, वो सबसे नीक रही। ना तो अपने बेटवा पतोह के लिए भारा रहब और ना अपने जिया रहब दादा। अरे पतोहिया, यही झोरवा महिया रिपोर्टवा धरे बाटी, तनिक पढ़ी के सुनाई देते। अब बुढ़ौती सबके आई, तनिक रिसही ना परू। अच्छा अम्मा, तू जानत ही रिपोर्ट उपोर्ट हम नाई पढ़ पाइबा, तो तू जान बूझ के हम कहा थी पढ़े का। मने तू पढ़ी लिखी पतोह हला रही कि जौन आज हम पढ़ के तारी रिपोर्ट उपोर्ट सुनाई दी कि का तोहरे भा का नहीं। अब तू जौन कही दी हुआ जानी जान। हाँ दादा, ई कुल उवर सुअर का बीमारी हो जा, सास के साथे पतोहियो खाए बिना मरा। अरे तो पतोहिया हमारा अलगट्टे कुछ बनाई दिए, फिर तो खाए तोर मुंह पकड़ा जाई थे। ऐसे पतोहिया झूठ फोर सास का उड़ाइबे तो आगे चल के तोर पतोह तोका उड़ाई। देख ले अम्मा, कौनो हमरे ही नाव नाई लिखा है, तार सेवा बरताव। एक जनी और ही मन हो जाओ कहो। अरे पतोहिया जे करी ते आपन बनाई रही है, ते हमार सेवा करबे तो आपन बनइबे। जा, जा, जा पतोहिया ना, जा का बोले भेली खवाए रे पतोहिया, हम भेली, चिनिया तनिको ना प्रयोग करे, कि कुल में चीनी झोंक। हाँ, चीनी उनी पतोहिया दिमाग से निकाल दिए, निराल हो भेलिया डाल के चहिया बनाई दिया करे पतोहिया। ए अम्मा, ई तू तो मारी ना रख कही दिए, तब से तू खाई पी का आइटम पर आइटम बतावत जाती हो। अरे तो पतोहिया करैलो के जूसो तो पिए कहे, हाँ, वो तो कहित बाटी, पीस के करैलो के जूसवा गाय के दिए पतोहिया। हाँ, तो वह दिना रतिया करैलो के जूसवा पियो, जानी, मिठासवा मिटाई दी तोरे खूनवा का। अब का बोला, रकम रकम का हरी तरकारी जौन कहती है, वो भेली सेली, या कुल से दूर रहो। अरे पतोहिया, तब खाली करैलो के जूसवा पिए, तो दहिया भरे में कुल हरियर हरियर खून होई जाई ले। तो केनो पतोहिया दहिया चमड़ियो ना हरराई जाए। अम्मा तू नरक कह दू और कुछ नहीं, हाँ। कान के तुम्हें सलाह दे दी, गई तू चक्कर करा चली आए। वो डॉक्टर वाक्टर अम्मा झोला छाप हुआ, उन्हन का विश्वास ना करो, निकट जैसे जैसे बनत बनत रहा खात पियत तो सही रहा। और नहीं जाओ, एक पतोह और ही मनहूस कहो, कोनो हमरा ही नाव ना लिखा, हाँ। हम जाते हैं अपन काम धाम निपटावे। अरे हे पतोहिया हे, तोका जब भार परत है कुछ करे तो सुन, वही दहियो धरा है, और दहियो माहिया बासी रोटी सौनी के खाए ले बरिया, कहत कि बासी रोटी और दहियो सुअर उअर के बीमारी के बहुत कारगर दवाई है रे पतोहिया। दहिया रोटी खा खा रह जावे, ढेर भार नहीं परी, तर तरकारी बलुक नहीं बनाए तो चल जाए पतोहिया। बैठी रही, बैठी रही, चली गई चक्कर करावे, डॉक्टर लगे। दुनिया के बात अब लेके आई, ऐसन करो, ऐसन करो। एक जनी और ही अम्मा जा मनहूस कहो, हम ई बार ना एक ठो है। गजब जमाना आई है, ये से कहो, तो ई कहत बा जा वनसे कहो, अब वनसे बुझरस कहा, तब कहिया जा वनसे कहो, हमार तो बड़ी लोलर होई गए। अक्कई लड़का राखे होई तो नीक रहा, अक्कई में तो और नरक रहा था, दुई ठो ही तो केन करबो करें, एक ठो तो जुरती लात मारत, सोचत कुल हमरे हुए, सेवा करत तो बुढ़िया हम एक दिन, नाई करत तो हम एक दिन, एक तो और बेकार होती। चली गई छोटकी कुछ ठीक ठाक बा, केन जरूर है कुछ एकर दिमाग पसराए। अरे पतोहिया आई गए, आई गए, तही खोसात रहना पतोहिया, हियाँ आओ तो। का हुआ अम्मा, का हम हंसात रही? दिना रतिया देखत हो तो हंसा कौन जरूरत है? अरे दूरे तुमसे रही तो तनिक हंसाओ तो चलिए बोल है, यही छतिये पर दाल दरित है और तो हंसाती हो हम मैं। ई तो और हरामी नहीं, हमार भूल है की नीक बा। का कहबे है अम्मा, का करे रोकी हो, का करे हंसाती रही, झट से ती हमें बताओ, हम जात रहन खेते खा। अरे पतोहिया यही माँ, ई पोटर एक ठो बा हमार, उ पढ़ते वढ़ते पतोहिया, ई पटवा रु पटवा जौन कुछ बोले, उ का बोले हमरे सुअर होई गए पतोहिया। अरे दादा, जाओ अम्मा मरी काहे ना गयो, कहाँ जी गयो? ई कवन तू बीमारी ले आयो दादा? हाय रे बपई, ई करे पतोहिया सुनत है तो हम सराप दिए रे। अरे, ई हम जियावे कोशिश करबे तो पतोहिया जी जावे, ऐसन बात नाई है। परहेजी खाना बनाओ, हम जियाओ। ओ देखो, यक्को बुन ना अंसिन पावत ही, ना पिलसिन पावत ही, चली इनका सेवा के कन्हा झूठे जियाई। यक्को किलो तरकारियो के दाम नाई कमाती हो, मरी। हम, अम्मा हो, ई कहत दादा, उअर सुअर मा बड़ा कुल, का बोले, उ, का अम्मा? परहेजी, हाँ, परहेजी रहत है। अब अम्मा हो, मरी जाए परी तोहरे साथे लागत है, हमहू का। चली जाते ना अम्मा, ए अम्मा, ए, दिउ दखिनहिया कोरिया। अब वही से कहि दियो, अरे उ सेवा बढ़िया कइ लिहो ना, खेते वेते मतना करहु नाहीं रहा था अम्मा। अच्छा मने ई बताओ कि हमरे अखिया के दुई पुतरी है, हैं? वनसे कहन वो तोहरे लगे भेजी, तुहसे कही तो तू टरका के वनके लगे ढकियलती हो, ई कवन डरामा रचती हो तोहरे लोग हमरे साथे? अरे खाली हरी हरी तरकारी खाए बा तो रोज बनता है बा। अब का बोला, गाय के दूध पियाओ हमा, वमा चीनी उनी ना डारे वारे, तनिक भर भेली मसली के डार दिहो। नहीं दही रोटी दे दिया करे, रात की रोटी बनाए रहो भी नहीं, वह बासी रोटी दही से मस्काई दिया करब। आखिर हमार कवन भार तोहरे लोग के ऊपर बा? का बोले है पतोहिया, सुन, संझा बेरी हमें मौसमी के जूस पियाए दिया करे, भिनही बेरी हम अनारिया के। कही ना कि जूसवा पियो जने जियो। अब जाए के डंगरा रहू का ना, मुँह भुगुनिया फुअरी दिया। यहाँ 1 किलो तरकारी के दाम अटते ना है, टेसन में मरी जाई थे कि 1 किलो लाई आई तो लाओ 8 रुपया चलाई, और हुआं चली हम दोनों जून जूस पियाई। कहे नहीं कही अम्मा कौनो इलेक्शन पैसे नहीं पावत कि तुम्हें जियाई तो हमें फायदा हुआ, कौनो फायदा ना है तुम्हें जियाई। अरे हे, हे पतोहिया, ता कै रुपया पेंशन पाइबे जौन तोर पतोहिया सेवा करी रही है? आखिर तोरे मुड़ो तो कुल दिना परी कि नाई परी? अम्मा हो जहिया हमरे मुड़ो परी वरी ना, तहिया हम जानी था अपन के हम काव करे खाए। अच्छा, ऐसे वैसे गहन है दखिनहिया घुंघटारी से कहन है, तो वो कहती बा कि जब हमार बुढ़ौती आई तो हम पतोह के मुड़क भार नाई बना, हम जहर माहुर खाई लेबे, सल्फास बोला कहती खाई ले मरी जाब जब बुढ़ौती आई, सेवा नाई कहूस कराई। तब तू ही सोचा अम्मा कि कवन से हमरे लोग का मरद नौकरी करत हैं, आय? मर जाही परी अल्फाज सल्फाज कर, जब चवन्नी ना रही तो कौन पतोह सेवा करी? अरे हे पतोहिया सुनी, अटुआ अटुआ ही है, ई पटोरवा पढ़ देते हमारा और काव काव कहीं ना खाए का। हे अम्मा, तू अपन रिपोर्टर रिपोर्टर कुल टांगे ऐसा हाथे में हियाँ घूमो, जाओ जाओ केहू पढ़े लिखे हुआ तैसे पढ़ाई लो जानी, मुँहा से इतना चीज बताए डारू, ई कम है। अरे पतोहिया, त तनी मनी पढ़ लई जात है, तब कही था तुसे। तनिक पढ़ के सुनते पतोहिया, कि ना उरो उरो कोनो कोनो चीज कहे हुआ खाए का। खाए वाला चीजिया अम्मा तुम्हें याद है कौन कौन चीजिया कहीं खाए का, ना खाए वाला बताओ। अरे पतोहिया कही तो है ना खाए वाले में पतोहिया भतवा नहीं खाए के बा। मिठाहा चीज रुआ के हमर मिठाई ना दिहे पतोहिया, और का भेलिया दिहल करे। देखो भाई अम्मा, हमारा मर्द कोनो नौकरी चाकरी ना करत बाट ना, रुपया पैसा हमरे लगे ना आई बा कि हम तुम्हें फल फ्रूट और कुल खवाए पाए तर तरकारी हरी। जानियो, जाओ दखिनहा से कहा, उनका मर्द कमात हैं और नहीं खवाए पाई हैं। अम्मा सास वास का खुदे सोचे चाही कि जेकरे नौकरी चाकरी रहे, तेकरे वर परी रही। अब हमारे दुई परानी ना आई नौकरी चाकरी है, कैसे कैसे जियत है। तो अम्मा, तू तो गजब करती हो, तुम्हें तो हमसे कहा ही कनाई चाहिए कुल। अरे हे पतोहिया, यही कोखिया से जब जन्माए है औलदवन, तो उन्हने जरिए पन्हरे आयो तो कैसे कहा? गाँव गढ़ी तो कही नहीं दी, अपने पतोह का में आप पतोहिया ही मारा, अपने पतोह से ना कही तो कैसे कही? जेकर मरद कमात हम तू ते हुई करता कहती हूँ, हमरे देख ले छुच्छे हमार हाथ गोड़ कुल रहत है, जात के हमरे पैसा ना रहत के टू कंगन संगन पहिन लिया करी हमरे गोड़े मना गटई मा, हाँ, नहीं तो। अरे पतोहिया, हियाँ पहले सासू का जियउते तो रोना रोवत है। अबहीं परसल यहाँ ठुक गोड़े पाल तोका दिहन हा। का बोले पतोहिया कंगन संगन दिया करी थकी नई नवेली उमर अबहीं बा पहिनो ओढ़ो। काहे पतोहिया झूठ बोलत है रे? अगर एक ठो आयल पायल बनवाए दिया करी, गढ़ाए दिया करी गोड़े तो ओका 5 साल 10 साल पहिने के चाही। गड़िया पीछे में तूर के बैठे लू तो कै ठो गढ़ाए दी। ओ देखो एक ठो गोड़े हाथे कुछ बनवाए दे तो ओका 10 साल तक गिर रही, घसी के कट के गिरिन जाए बिना पहले खाई। देख लियो। तब जब पतोहिया तोरे एक पायल पाँचो छौ साल नाई चलत बाई, हम एक तोका के दे पाई रे? हमार सास रही एक ठो पायल बनवाए देत रही, 10 साल पहिनत रहन कटा कटा उहै। तय तो पतोहिया हरदम जेवरिया गहना के बात करा ले। तब अम्मा जेकर मरद कमात धमात है जो मुजक की हई ते का नाम ली है, हमार ना कमात धमात है तो हम कही था। अच्छा चुपाई मारे रहो ना। हो का बोले ऐसे थोर थार पैसा वैसा बटोरे बाटी तोका कथे तू चोरी से ती खरीद देबे वका ना बताई। ओ अम्मा चाहे जाओ वो तू अगर हमें गढ़ाई देबू तब हम ना कर पाइब सेवा बाबा। हम जाते खेते का, का बोला, हम मेड़ौरी छाटे के बा, अम्मा हो, हम बाबू उगर सुगर, हम तार पाइया जोरिया ना कह पाए, वहीं दखिनहा कुआर रहो। का बोला, उनका मरद कमात माथा, बढ़िया बढ़िया फल फ्रूट आई, वही बार खाबू, और गदरान रख के मटान रहबू, नीक का सुंदर लगबू। अरे, देसवा कमाई, बुढ़ौती में हम सुंदर लाग के का करब, जब हमार उमर समय रहा तो हम सुंदर लागत रहना, हम सुंदर उंदर के पीछे ना परी था। जाओ तू अपने राही। हे, धूप में निकला न करऊ रूप क रानी, गोरा रंग काला न परी जाए। आई धूप में निकला न करऊ। कहाँ हम दादा धूपे ऊपर छुट्टी है, धूप में तो मरे खाई था काटे घास। माई नहीं का गावत जाती। आ झुलनिया गिर गए नहरी में, पायलिया बसवारी में, सारी दहिया गिर गए बलम के कवारी में। वाह रे जमाना, वाह रे जमाना, का जमाना आइ गा दोस्तों। गई मटकत गावत। सासू के कुछ होइ जा, पतोहन का कौनो गम्मे नाई है। अरे अम्मा, ई त कहाँ बिना बताए चली गई रे? तोका पूरे गाँव हम हेर जा रहे हैं। अरे हे बहिनी, सुनो ई, चली गए ना बच्चा वहीं डॉक्टर साहब का अपने देहिया चेक करावे, देहिया हमार चेक किहिन ना बहिनी, तो कहा था कि माता जी तुमका तो शुगर हो गए, तो हमको तो परहेज वो करे तो है, ऐसे बहिनी कुल कहत रहे। अरे अम्मा, तब तो अपने भाषा में बताई, का करे डॉक्टर के भाषा में बतावत रे? वस्ते बोल पइबे? का का बताइन रे अम्मा? मने शुगर होई गा तोरे रे? सही में सुने रहे कि उल्टा पल्टा सुन के आए है? अरे बहिनी, ई रिपोर्टरवा बा पढ़ई। तोरे दोनों भौजैयन से कहन बहिनी, दोनों असरी पारी भेटानी हो, दोनों मिली कहथिन नाई सेवा कर पाई बच्चा। अब का होई बहिनी, एक ठो तोहरा सहारा है। हाय रे बाप, का रे अम्मा, ऐसे भौजैया कह दिहीं रे कि नाई सेवा कर पाई। अरे मने का मन के लोग के आगे पूत नाई है रे, ऐसा कह दिहीं। अइहैं पतोहिए तब थाह लागी, घबराए ना। अब तो और इयड़ बियड़ जमाना है। ना पतोह बनाई खवाई, तब असी लगा हम आज तोर बिटिया नाई। बताओ हमरे अम्मा कितना कष्ट होइगा, उनका लोग कहती सब नाई करब। हे हमार बच्चा, त करेजा ना छोट कर, जाने, नाई करिहैं ना कर, अभी तो है ही है। यही मारा हम्मा ज्यादा नाई टेंशन है, करैं चाहे चूल्ही के भखरे में जाए माई लोग। ये अम्मा सुन, तै टेंशन ना ले, हाँ, हम लइके चलब डॉक्टर का और अच्छे से तोर इलाज करेबे, जौन जौन कहिए तौन खवावे कोशिश करब। हाँ हमार बहिनी, हमार पुतवा, तू ही ले चलो। आओ अम्मा लपक के तो चल घरे, पहले पानी वानी पीऊ, ओकरे बाद तोर रिपोर्ट देखी, फिर तोका हम अगली बार अपने साथे लेके चली, तब समझी डॉक्टर से। आई था, आई था बच्चा, पीछा में है। हाँ, आओ हाली। या बहिनी, एक ठो बात कही रे, बहुत दिन से पेटवा मनाए बैठी रहन, कह नाय पावत रहन कि यही लागस का कर मुँह खोली। अब यही मुड़े कानी का, कानी का परी, लेकिन बहिनी रे, हमें तो ऐसा लागत है कि अब जब बुढ़ौती घेरिन ले, अब कब का होई जाए, कहिया प्राणनाथ निकल जाए, कौनो पता ना है जिंदगी बच्चा। अब का करी बच्चा, 50 साल पूरा होता है, 10 सलिया में जौन 60 सलवा के बिचवा में मनैया होए वाला रहता, हमें जियरा धुकुर पुकुर करे लागत है बच्चा, कि कहूँ सुतले बैठले न मरी जाई, कहूँ बिछड़ा गिर के न मरी जाई, कहूँ और कहूँ से आवती रही, लौटती रही, कुछ मियाँ बियाड़ अनवर जानवर मारे न मरी न जाई। अच्छा अम्मा सुन, मरे मराव ना हरदम ना लिया कर, बता देत है, हाँ। काहे हरदम मरे मरे करे रहत है रे? जब मरे मरे करे रहत है तो मरी जात है। का माई धिया बतुआती है दादा? अच्छा तो लाओ सुनी यहीं खड़े खड़े। अरे बहिनी, हमारा मरे का डरात है कि जिंदगी कौनो ठिकाना ना है। कच्चे घड़े के समान ही दहिया हुआ था, कब फूट जाए, कौनो पता ना है धक्का लागे। तो तै अम्मा कहा का चाहत है? अरे बहिनी, हम यह कहा चाहित है कि कुछ पुरखा पुरनिया जेवर गहना है, जवन हमार सास वास हमें दिहे रही, और सबले ढेर हमार सास हमें दिहे रही। एक जने मुजक्कर रहीन, कमात खात रहीन, और एक जने रहीन तो वह का बोले बच्चा नेवासा पाई गए रहीन, और एक जने और रहे तोहरे जौन छोटके चाचा हैं, तो बच्चा वह नुकरिया मनई रहे, और सेक्रेटरी सेक्रेटरी कान का बोले रे बच्चा, वह कुल रहे वह। तो बच्चा कुल मिलाए के हम ही खा ले रहन, तो हमरे बूढ़ा हमें ढेर गहना वहना दे दिए रही। और का बोले है बच्चा, अरे एक ठो मटकी भारी का ये सिक्का है, सोने का चांदी का। अम्मा तो हमहू ना बता रहे, तोर बिटिया रहन, हम मने डांका पड़ जाई रे कि नहीं बता रहे हम। मटकिया कितना बड़ा है रे अम्मा, जोने में सिक्का धरे है? अरे बच्चा, ऊ मटकिया ढेर बड़ा ना है, कुल मिलाए के जौन हुए 500-500 सिक्का। हाय रे बाप रे बाप, बुढ़िया हमरे 500 सिक्का मटकी में धरे ही। और पुरखा पुरनिया जेवर गहना न ज्यादा दिए रही इनका बूढ़ा। बताओ लिया, अतना अतना दबाए धरे रही, आज तक कुल नाय बताए पतोहन का। लाओ और सुनी काव काव कहत ही अपने धैर्य से। ई तो कहो यहरिया हम आई पयान कि दादा हमें कुछ भेद मुसव्वर मिला ना, कुछ न जानी पाई, तो ऐसे बूढ़ा खड़काए रही हरदम कि नहीं तो सेवा करब। बहिनी रे, सुनो ई, तोर भौजैया एकदम जवाब दे दी कि हम ना सेवा कर पाई। हमरे शुगर 700 आई नहीं रे बच्चा, कहती कौन ही नलसी ने पहले से ने तो पावत कि तहार सेवा करी। तो हम तो यह सोची था ना बच्चा, उठा तोका कुल दे दी। अरे हे अम्मा, ऐसा ना करी रे, ऐसा नहीं करे चाहिए, दे दे भौजैयन का जौन हुआ था उनके लोग का। अरे हम अपने जरिए जौन हम बनवाए चनवाए रहन दिहन उनके लोग का, अब अपने बूढ़ा काहे दी? अपने बूढ़ा गहना हम ना दिया। तब अम्मा अच्छा ही बता, तब बान्हि के लेके जाबे, त खुद सोच के तोर बूढ़ा कितना नीक है, त सबसे खा ले रहे, तोका सबसे ढेर दिए रही। तब आखिर तहूँ का उहे दिमकवा अपनावे के चाही, तो त काहे सोचत है, तोसे निक तो अजिए रही बेचारा। अरे बच्चा, हम अपने बूढ़ा से बहुत कुछ सीखे हई। जब हमार बूढ़ा हमार परेशानी मुसीबत समझ के हमें चोरी चोरी ढेर दे दिए रही, तो हमहू इहे सोचे रहन कि हमहू अपने पतोहियन का जौन खा ले रही वका ढेर दियब। लेकिन बच्चा, हम देखी त दोनों मिले ना ऐसे हुआ करा चाहत ही। बहिनी रे, हम तो कही था ना, चल बिहान बंके में, और का बोला, वहीं कितो लकड़े में जमा कइ दी, और कितो वहीं वनारे सोनारे तुरते बेच के तुरते तोरे नाव पैसा जमा कइ दी। अरे अम्मा, पहले चल डॉक्टर का बढ़िया कोनो सुतार देखाई तोका, तब जौन करे का तौन करे। हाँ बहिनी, वह अच्छा, आओ चलो उठाओ ना, चली का उठ के ना बहिनी, तनिक भर करैला ओकरा सा गार दो, हम पी ली तो। चल अम्मा, चल, चली था। हाय रे दादा, लाओ भाग ली, सुनी तो लिहा ना आज। अब बूढ़ा जम के सेवा करब और जेवर पाई जाब। चल अम्मा, अब्बे आगे के तोर केतना शुगर घटा, केतना बढ़ा, अब्बे मशीन से चेक करवाई। ए बहिनी, केतना घटा, केतना बढ़ा, तो एकर मतलब बहिनी? एकर मतलब जानत है अम्मा, अगर शुगर घट गए होई तो तोका मीठा उठा कुल खाए के रही, थोरे थोरे खा ल करे, ढेर ना एक बैग। अरे हमार बहिनी तो खुश कइ दिए रे, जियरा जुड़ाई गा हमार। तब बहिनी मीठा उठवा खाए के मिले रही, जब कम होई गा होई। हाँ, अगर शुगर कम होई गा होई तो हल्का फुल्का मीठा चली तहार, जैसे कबो कबो चावलो वावलो खाई लेबू। या बहिनी हो, अगर बढ़ा होई तो? तब बड़ा होई तो अम्मा जौन यही परहेजवा करवाई थे तुअर ना, ऐसे बढ़ी के परहेज करे पड़ी। हे ऊपर वाले, ऊपर वाले हो, घटाए दिहो सुगरवा तो। पूरे जाड़ा महिया पर साल उठ उठ जल चढ़ावत रहन, एसो सुगर के नाते हिम्मत नाई होई। ई का रे अम्मा, ते तो जान पड़त है कि जैसे ऊपर वाले के ऊपर भार वार लादे रहे, जल चढ़ा के अपन कर्जा वर्जा करे रहे उनके ऊपर के उतारी है। काहे बहिनी, जला चढ़ाए हई तो ओकर संतिया कुछ फल दिया हम। बउरही है, फल पावे खातिर जल चढ़ावत ही। अच्छा चल, चेक करवाई हम। अरे हे नंदिया, अरे ई कहाँ अम्मा के लइके चलू तू? अरे लइ जाए तो चेक करावे अम्मा का, और का, कि कितना सुगर घटा कितना बढ़ा। तोरे लोग का तो कोनो मतलबे नहीं है अम्मा से। अरे दादा, काहे नहीं मतलब है अम्मा? अरे तनिक बैठो तो, बैठो ऐसे पेड़वा के अलंगिया ऐसे अड़ के, तो तनिक गोड़ वोड़ सार दी केले लइके। अब जात ही हुआँ डांगडर के लगे तो तनिक खून वून टघरा रहा है। अरे दादा रे, ये बहिनी हे देख रे, आज कहाँ सूरज पूरब से पच्छू उगि गए रे, तेल वेल मालिश करे के लाही है। अरे अम्मा, अच्छा मलाई ले, भौजाई हुआँ। कहा थी तो मलाई ले, तो तब औरो पतोहिया से वो करा चाहे तो नाय करे देवे। अनाही बहिनी, मने एकदम गोगत पर आए रही हो, देखो दोई ही कटोरा लेके तेल, हम ना सेवा कराम बा। चल बहिनी, हमार सुगर नपाओ, अगर कम है तो दब दब खाई हम। अरे अम्मा, एक नाई। अच्छा, ई बताओ अम्मा कि पतोह के नाई माफ कइ जाता अपन बिटिया जान के? पतोह के बिटिया जाने के चाही। वल्ला बैठो अम्मा, ऐसे, ऐसे मठनी के बैठ जा बढ़िया, और लाओ तेल लगाई के, जवानी के जांगर हमरे है, बढ़िया सार दी। या बहिनी, तोरे कहे पर हम घास से बैठ गए ना सेवा करवाओ ना, हम देह नाई छुआई तनहन से आपन। अरे हो देखा, दखिनहिया का कैसे बाऊ बूढ़क सेवा करत ही। हमार कान भरत रही कि हम बूढ़क छुअब नाई, तू ना छुए। हो देखा बाऊ, हमसे कही कि बूढ़क सुगर होई गया, परहेजी मनई होई गई, उनके साथे सब खाए बिना मरे, हम बाऊ परहेज नाई करा पाई। हो देखा अपना काव करत ही, हम्मे यस कही, अपना लिहे करुक तेल हाथ गोड़ सारे बैठी। हम्मे तो लागत है कुछ दाल मा काला है। हमसे कहा थी दादा वो परहेजी होई गई, और देखो अपना सेवा करत ही। अब हमहू दिमाग लगावे के पड़ी। अब अम्मा के सेवा हमहू जमी का करब। ये नहीं ना आए होशियारी। इनका मरद तो वैसे दुनिया भर पैसा फरत है। और देखो ये सेवा करत हैं कि जने अम्मा इन्हें कुल दई दिया। हमार मरद ना उतना कमाए धमाए पावत है तो हम ना अम्मा के सेवा करी। अब बताओ, हमहू सेवा कइके देखब बाऊ। लागत है कुछ मेवा है, जौन खाली दखिनहिए के मिल जाई। बस, अम्मा, अंगुरिया, अंगुरिया फोर दी? नहीं, अंगुरिया ना फोरो ना और तूर देबू। चल अम्मा, चल उठ, चल। भौजाई हूँ हमार, जब मालिश वालिश कई दी तोर पको हम, अब तगड़े में चल। चल हम तोर चेक कराई। हाँ बहिनी, चल हमार चेहरा लाल है कि कब चेक कई दिया था, हम दाबी दाबी भरीत। हाँ, हाँ, अब पता चल जाई अम्मा, पहुँचे तो वहाँ तक। बूढ़ा, तू का जानो, हम कम होशियार नाई हई। हमार मरद दुनिया भर पैसो फरत बा, और तुमसे तो हम जौन जौन मेर मिठुआए रहा। ऐसा पानी पीती हूँ कि खुदा भी नहीं खाता, खुदा तक नहीं जानत कि दखिनहा कैसन पानी पियत ही। अबहीं तो और सेवा करब, ई तो एक ठो टेलर है। ये अम्मा, सुगर तोर थोरे कम भा है, फल फ्रूट तो खाए सकत है। और देखो, इतना डॉक्टर कबो कहिन है, शुगर फ्री बिस्कुट उस्कुट खवाओ है। अब अम्मा, दुई पैकेट शुगर फ्री बिस्कुट और तोर मंगा दिया। जौन अपने गाँव के दरोगा चाचा नाई है, दरोगा चाचा से कही का कि चाचा हो, हमरे अम्मा का शुगर फ्री बिस्कुट आन दियो, पैसा दे दे, ले आई है। वो कैसन रही बिस्कुटवा बहिनी? अरे अम्मा, वो जानत है, ज्यादा मीठ ना रही, चाहे जतना मुकुराओ दिन भर बैठ के। तब बढ़िया है बहिनी। ये अम्मा, हले लियो, हई फल फ्रूट खा, अमन से कह दियन है कि संझा के ड्यूटी कई के आपन आयो, तो वहर से अम्मा कत्ती पाकिट वाला उ लई आयो, बिस्कुट अम्मा शुगर फ्री बोला था उहे वाला। और सुनी थी अम्मा तहार सुगरवा थोड़े कम भा है, यही मारा फल फ्रूट कुल मंगा दियन, अब खाओ दाबी दाबी। लियो अम्मा। अम्मा, ई का बात है रे? भौजी कुछ ज्यादा ही तोरे फिदा होई गई। अब बहिनी, हमहू के ना कुछ समझ में आवत है कि अनखिया खुला हुआ, सोचे हुआ सास महतरिये हुआ। आ का जानी रे अम्मा, वो तो भौजिये जाने। ये नंदियो, हम चक्कू लावे भुलाए गए, तो अम्मा से कह दो तब तक वह केरवा दाबी दाबी खाए। अब चक्कू लाई तब, हे अम्मा, तुहे छिलका से अब दिया। हाँ, बोकलहवा ना खाने घंटा भर कोचे परी। अब अम्मा, दतवा दतवा सुतारे है कि ना है? दतवा अगर सुतारे ना हो तो अपने मुँह में लेके कोच के तब तोहरे मुँह में ना आई। अरे मने अभी कवन मुँह हो कि अपने मुँह में कूच के हमरे मुँह में नहीं हुए, इतना मुँह हो जरूरत ना है जितना मुँह थी। अरे ना अम्मा, जैसे सास का दांत कमजोर हो जाए तो पतोह अपने मुँह में ना आई के कूच के तब उनके मुँह में डाल दी है। दयू करे इतना मुहाए वाली पतोह तुहे मिले। हाँ अम्मा, जब तहार सेवा करिया रहब अम्मा, तो हमरो बिटिया दामाद सुखी रही है, तहार आशीर्वाद लागी। अब का बोले, बेटा पतोह हमार सुखी रही है ना अम्मा? हाँ, तो वह कहा है, जाओ अच्छा अपन काम धाम देखो। या अम्मा, हऊ का बोले, उमा कोमा पलानो मंगाई दिया है अम्मा, दूध घोर घोर दे पियो। ई का बोले पतोहिया? अरे अम्मा, वुमेन कॉम्प्लान, वुमेन माने औरत, औरत वाला कॉम्प्लान एक ठो आवत दूध हम पी जात रहे अम्मा, उहे कहा थी। अच्छा। ये अम्मा, और का बोला, बाहरे भीतर जाए कोई तो बताए, लेके चला, करा लावा करे, निपटा लेबे। अरे कहूँ हथवा गोड़वा में भा है, देहिया में सुगर भा है, हथवा गोड़वा में नाहीं ना कुछ भा है कि चली नाहीं पाई था। भौजी, इतना सेवा करबू कि मने अभी अम्मा चल फिर पावत है तो न टेंगाइबू। या बहिनी, काहे नाहीं जाए रोज जियत ही, इनका सेवा कइ के जानो यही कुल कइ ले तीरथ उरथ। अम्मा के देहिया में जितना रुआवा है, कुल रुआवा हम आशीर्वाद दे नहीं अम्मा। तब मने बूढ़े पुरनिया के सेवा करो तो उनके देही में जितना रुआवा है, कुल रुआवा आशीर्वाद देत है। अच्छा तो ठीक है ना अम्मा, हम जाए लड़कन का कपड़वा भी बाटी छाँट दी, कुल स्कूल में नहीं है, चिल्लाई है, साफ नहीं है ड्रेसवा। अब अम्मा सझवा कहिया लइका अइहैं बिस्कुट उस्कुट, त कुल तोहरे लागे आगे आइ के लइके दिया बाकी खायो। हाँ, हाँ, जाओ, ठीक है। 5000 रुपया बूढ़ा में खर्चा कइ भैन खवाओ पियाओ। अब वहीं देखो कै रोज जी हाँ। देखत है बिटियावा, यह पतुआ कामे आवत ही, हऊ जुल्फैया तो किनारे नाहीं वतना आवत ही। अरे अम्मा, तब इनका मरद कमात धमात हा, त एलाई फल फ्रूट महंगा महंगा बड़का बड़का सेबवा देखत नाहीं है, जौन मोटवा काकेरवा। अब देख तहीं देख, अब इतना ललका भौजी कहाँ से तोका कत्ती करिहैं, जब उनका मरद उतना नाहीं कमात हा। तो बहिनी रे, हम तो यह सोचे रहन कि जौन पतुआ खा लेबा ओकर ढेर मदद करब। बकिर तो एकर सेवा देखि के सोची थई कि यहू कुछ दई देबे कार। अरे अम्मा, तो ई भौजैया मुझक की बारी है, ई गिरगिटान घत खाली कपड़वे बदलत ही, जैसे गिरगिटनवे होला कब बदल जाए, कौनो पता ना, यही भौजैया वैसे ही। हे बहिनी, कहूँ ऐसन तो नाहीं हरिया कि वही दिना हमहू तहू बतुआत रहन तो कौनो ओर से सुन लिए होई, अब वही दिन से बदलल बा। नहीं, बाहर कहाँ भौजी ओजी आवत ही, जहाँ हम त बैठी रहन। वैसे दिमागे मुआगे में आए होई कि ससुइयो महतारी होत ही। अरे हमार बहिनी, एकरे दिमागे में नाहीं आई, अपने महतारी बाप के ढेर मोहात ही, हमें नाहीं। हम एका जानी था, दिन भर फोन करावा करत है माई दादा। तो का होता टेंशन लिए है, जे नाहीं अपने माई दादा मोहात ही, मोहा एक किनारे, तोर बहुत तहूँ मोहा बस, और कितना चाही। अरे हमार बच्चा, ऐसे ही पता चल जात है कि नैहरवे चेता थी ढेर। फिर त अम्मा कही थे बीमारी उमारी में सोचे के नाहीं चाही कुछ। ले बड़का बड़का सेब खा। हले पकड़ अम्मा, जैसे भी करें करे दे सब जनी का। त बहुत ज्यादा मास्टर माइंड है, दिमाग ज्यादा लगावे लागत है, स्कूल गड़बड़ाए जात है। अच्छा लाओ बहिनी खाई, तब तक केरवा खाई बहिनी। हाँ, तो कही सब बछलनिया लइका सेबवा छिलके खवइबे, तो केना बछलनिया लइका आवे तो छिलाए। हाँ, तब तक केरा खाओ और तनिक दिमाग कम लगावा करो, यार वार के खुरपिया चम। ए अम्मा, हलियो लियो, हाई चाह पियो, तनिक भर खाली भेली डाल के बनवन है, चीनी उनी नाई डाले हाई। अब अम्मा हो आदी आदी कुंज के नाई दिया, खौलाई का। हे अम्मा हे, तनिक हमरे ऊपर मुँह करो तो, मुँह दखिन, हाँ, जानियो, अरे ओका पिए हुए ना, जरूरत से ज्यादा भेलियो नुकसान करी अम्मा। हे हरिया देखो, आधा चीनी आधा भेली मिलाए हुई है, कम होशियार नाई, सोचत हुई है निराल भेलिए हमार हलवाई जात है। हले भाई चीकू फल हुआ है अम्मा। जौन अम्मा एक आध जेवर गहना भूले भटके दिहे रहे हुआ, कुल बेची बेची हम हमार दोनों परानी तोहरे खाए पिए में लगाई था अम्मा। हमरे कौनो तनख्वाह तो आवत ना है कौनो ओर से, इतना कमातो धमातो ना है ना अम्मा। तो वो जौन दो चार गहना दिहे रहे हुआ, कुल बेच बिकिन खवाई था अम्मा अपने मरद से सलाह कई के। उन्हों कहत रहे कि जौलिक हमार महतारी जिए थी, दू ठू चार ठू जेवर गहना ना ताको, लाओ दियो बेची लाई। तब अम्मा हो बेचिन वचिन है, जौन 1-1.5 लाख बटुरा है ना, कहत रहे अम्मा कुल खवाई डारो। या माई देखो, ई मंगे तेला वाला है, ये ललका वाला, अब तार करिया और यहाँ कुल सार दिया नीक का। हो देखो अम्मा, आज तक कुल अबहिन आ देखा परत रही हो, कहाँ हमरे अटते ना है, अटते ना है हो, अम्मा चीकू फल खवावत ही, हरदम रोना रुआवै नहीं, हमरे पैसा में ना है, पैसा में ना है, हमरे अटते ना है हो, आज इतना आटी गए। हे भाई पतोहिया तो कौन बेजा कहा थी? तोरे मरद खत, ओकर मरद नाई कमात है, जेवर गहना बेचे ही अपने मरद कहे पर, और सेवा करे कत्ती चीकू फल लाही। अरे हमार अम्मा, ई कु चीकू फल मा कुछ ना होत, हम तुहें के अभी फल मंगा खवाई। हले अम्मा सुर को सुर्र सुर्र, काहे देवन है? हम निराल भेलिया चाह बनवान है, चाहे का बोला सीसी कैमरा लगवा लो किचन में अम्मा, कि चीनी मिलावत की भेली, बदियम देख लिया करो। मजा आ गया रे पतोहिया। तनी हले भाई चीकू फला खाओ तो अम्मा, देखो तो कैसा लाग, बड़ी वो होशियार ही धकिया के चाह पियावे लागी अम्मा। हो देखो अम्मा, धकिया के अपना हमें ठाड़ी में बीचे में उल्टा चोर कोतवाल का हरदम डांटे के कोशिश करत है। या पतोहिया, चाहिए पिए के बात तो ई खट्टा लागत है। हटा, हटा, हटा। एका धई दी हम। अम्मा खात गोड़ खूब बढ़िया सार दिहन, अंगुरी फोर दिहन। अम्मा हो दहिजरा को तो हम्मा लागत है खट्टा खट्टा दे दी चिकुआ फला। ए, खट्टा खट्टा। हम चाह पियावत रहन, अम्मा पियावे नाहीं दियो। ये अम्मा, तहार वो मनाई खट्टा कइ दिहे। हलो तू चाहिए पियो तो दुई घूंट और, थोड़े बचा है। नहीं अम्मा, घुस क्यों ना, अभी हम सुतारे और मसलब तहार गोड़। ई का बात है भाई, दोनों भौजइया अम्मा के ऊपर एकदम न्यौछावर होइ गई। हमें तो लागत है भेद जान गई कुछ इनके लोग। वही दिना अम्मा लागत है सही कहत रही कि बहिनी कौनो वरिया सुन तो ना ली, तो अम्मा तो हम घुरुक के धई लिहे रहन कि ढेर ना सोचा कर, तोर दिमाग बहुत चलत है। लेकिन हमें लागत है अम्मा के दिमागवा सही चलत रहा। ई भौजइया आखिर कैसे एक बैग इतना सुधरी गई? अम्मा हो, अब एस काम नाहीं चली। पूरे देहिया कटवा हम निकारेन, अब अखिया के पुतरिया कटवा ये निकारे आई कि जने तू तक से ताक दियो। कह दो इनसे, अच्छा ये टेढ़ा मारो तो अम्मा कस के, हाँ, जी का हत्ते जाग गया। अच्छा हे अम्मा, अब बहुत होइ गए, जतना बोल जाती रखी ना, हम अब यह तहार वाला कुर्सिया उठा के उनके ऊपर दे मारब, एका ना सोचब कि टूट जाई। और यही लगा रे अम्मा उठो, यही लगा रे उठो, चलो हमरे ओर, हमरे ओसार में बैठो। रुकी जाओ तो, चहिया धई दी तब बताई था। हे अम्मा, चलो हमरे ओर, जौन कहे तौन इन्हें कह दियो। ये ना कहे बात, अरे इनका बात एक काने सुना, काने निकाल दियो। अरे का रे, दोनों टांग दोनों टेरत हियो, तोरे ओर जाए कि ओकरे ओर जाए, कुछ समझ में ना आवत हमरे ओर। अच्छा सुनो, 2-4 महीना तोरे ओर, 2-4 महीना ओकरे ओर। नाही अम्मा, ई कुल कतई ना, ई कुल नाही चली। चल के हमरे ओर रहो बस। काहे हो, खाली तोहरे हक का है? हम अम्मा कती नौकर चाकर लगा देब, हमरे पैसा है लगे, तोहरे का है? वाह लिया, अब सुना अम्मा, उनके दिमाग में है ना कि तुहे कती नौकर चाकर लगाए दिहे कि मने अपने हाथे तुहे ना छुआ चाहत ही आगे चल का। देखियो नंदिया पैसा वालन का है। चलो अम्मा, अब यही लागे उठी परो अगर दिमाग हो, देख लो उनका दिमाग, काव काव उनके दिमाग में चलत है। सोचत ही बुढ़ौती में छुअब तो नाई, नौकर भले लगाए दी, पैसा फेंक, तमाशा देख, पैसा फेंक दी है, और तुहा कती नौकरानी ले आई है, नौकरानी तहार सेवा करे। अम्मा हो, इनके नजर में तहार कौनो कदर नाई है। तुहे घर का कूड़ा करकट जान के तोहरे ऊपर नौकरानी लगाए दी है। हाँ रे पतोहिया, ई तो बात तो सही कहे। चलो बच्चा, तोरे ओर रहब, जौन आटी जोरी जूस पसावन पियाए। हाँ अम्मा, चलो। हम बाऊ बीच में काऊ बोली, महतारी हुआ हमार, पतोह हुआ उनका वह समझा। हाँ, जरी गौनी सासू, हम तो सोचत रहन कि पैसा वाले कोई बुढ़िया लपकी। हो देखो, फटावक लगा चली गए। उन्हन दोनों परनिया फटावे का करिए जब अपने तरसत हन। इतना बढ़िया भैया खाई थे, पी थे, नीक नीक शहर में घूमी थे, बढ़िया लाइफ जियब। हो गई मन के मरे कती। अब यस काम नाई चली। सीधे अंगुरी कब्बो घिउ निकरा है कि निकरी? तनी भर टेढ़ करो तब्बो हमें अड़त है। घबराओ ना। ए अम्मा, अरे घुघटारा दखिनहा, अरे नाई जानती हो, जौन बड़ी लजाए वाली बनी ही, मूड़े पर से अचरा नाई गिरत है। अरे नैहरे झलने ही अपने माई दादा। बड़ी नैहर वाली बनी ही, उन्हीं कट्ठू नैहर। हर घड़ी अम्मा कना में फोन लाग रहा था, हम देखत हूँ अम्मा कब्बो कब्बो बतुआत, तनी भर हाल चाल लइके धरी था। अरे अम्मा आई गई, आई गई, तोहरे पीछे में टाड़ी भाई कुछ बोले ना। हे अम्मा हे। का हो दरोगौन यस झारू है अम्मा हे, आओ, तू बैठो। हाँ, दादा, ई तो मुड़वे बैठली, उठे के परी हम्मा। अम्मा हो, सुनो, का बोला, जवन गहना गुरिया तोहरे बूढ़ा के दिहल तोहरे लगे रहा, और का बोला, भरी गगरी, इक्का सिक्का सोने और चांदी कुल, ओमे से आधा हमें दियो। हो देखो, को हो अम्मा, ई कहूँ तू धरे आई हो? अरे पतोहिया काहे देबे का, ई ऐसे बउआ थी कउआ थी, मने हम का धरे हई? तब कैसे तू कह दियो हो दखिनहा? हाँ? अपने काने सुने हई और कैसे कह दी हम? अपने काने सुने हई। एक दिन नंदियो से बैठी बतुआती रही खटिया पर कि का बोले, पुरान जेवर गहना अपने सास के दिहल हम धरे हई, हमार सास हमें ज्यादा दिए रही। बलू के एक दुई जने वहाँ संपन्न रहे, आटत रहा, तो तेका कम दई के नहीं दे दिए रही। तो एकर मतलब तुहू सोचत हियो कि कियन हम खा ले हई तो हम उठा कुल दे दिया नहीं? बुरी नजर वाले तेरा मुंह काला। हे अम्मा, बुरी नजर ना रखो। अब हमें में से आधा हमें दियो। ई का हो रे अम्मा, का कुकुर झों झों हुआ थरिया, तो का कुकुर ये ने सब नोचे रहा था हरदम? कौन बात हुआ थरिया? आखिर का होई गया? अरे बहिनी, तोर भौजैया कहती बा कि तू जेवर गहना धरे हुई ढेर कुल, हमें दियो आधा हमें में से। कहती पुरखा पुरनिया दई का मरा रहे तुहा, और तुहा ढेर मिला रहा। देखो अम्मा, चाहे केहू ढेर कमा, चाहे केहू थोर कमा, तोहरे में हमारो है। का करी बहिनी, तो जेरा कटक गई। कहती कि तू बतुआती रहो, एक दाई हम सुनन अपने काने हई, हऊ दुनिया का अम्मा ना देबा। लागत है हमें ना, ए नंदियो, हमें लागत है ये कुछ सुने रही तब्बे अम्मा के सेवा करत रही। हम तो दादा अपने कानो कान नहीं सुने रहन, हम वैसे अम्मा के सेवा करत रहन। हे ललका जीजी, झूठ ना बोलो, बताई दिया था। तू ही हमसे कहत रहू कि शुगर शुगर होई गया, बूढ़ा मरे दियो ना। अरे बापा, ई दुख केहू का के लिया हुआ, कहो नंदिया, आज अम्मा के बाहर काल का हमरे लोग के केहू कैसे बुढ़ौती में होई जाता। मने हमरे तो दादा वैसा ना रुपया पैसा ढेर है, हमरे मर्द कौनो रोग बेमार धइले बुढ़ौती में तो हम अपने मर्द का दवाई करो बरे पैसा ना आई हो। दखिनहा के बात सुनो, कौन कौन मेर जबानी है, ये बक्कती हैं। वह हमरे बैंक का पैसा दिए कि दिए के मरी जाती हैं। हम हर महीना में 40,000, 50,000 बैंक में डारब। तू डरबू? जाने देख के जरी ते ऐसे रही। देख लियो अम्मा, देख लियो, अब इनका दयू बनाए हैं तो ऐसे कहती हैं। अब हमार दयू बनाए होता तो हमें नहीं से कही कि जाने देख के जरी ते ऐसे रही। हम कहूँ ना देब, जाओ दोनों जनिया से। अम्मा ना जानती हो नहीं, हम कहे रही कि बताओ, ये अरहजी परहजी होई गई, उगर सुगर इनके होई गई, इनका सेवा किया कर पाई, तो हम हूँ कहन हाँ दादा हाँ। अब अम्मा हम ना जानत रहन कि ये कराए लगी हैं। काहे? जब तुहें देखन अम्मा के सेवा कर तो हमरे मन मा आए कि कुछ बात है, कुछ दाल मा काला है, काहे अम्मा के सेवा करे लागे ला, हमहू कई कई देखी, कियन हमहू कौनो मेवा मिलाए। देखिए बहिनी कवन कवन खिचड़ी पकत रहा रे, एनहरिया दोनों बहू तू ही, ना हम बहिनी एन्हे दिया, ना ओन्हे दिया। अरे हे अम्मा, रहे दे, ऐसा ना कर। हाँ, जेका जैसन समझ, जौन लाग, तेका तौन दे दे। दुख पाप से तोका मुक्ति मिल जाई, जाने? अरे मने हमार जेवर गहना हुए, तो हम चाहे जे कइ दियो, हमार कैसन दोख पाप? अरे तो हमार कहे क मतलब है, जौने लाग भौजइयन का समझ, अपने समझ से लइ दइ ले, जेका जैसन दिया चाहो। हाँ, आखिर हुए तोरे पतोहिए। अरे हमार अम्मा, ये तोहर गोड़वा धरी था, धई दे, वही में से कुछ हमहू की। हे बहू, अम्मा गोड़ धरत ही तो पाए जाई, रहो हमहू आइत। अरे हमार अम्मा, हमहू तोहर गोड़वा धरी था, हमहू दइ दिहो अम्मा, ऐसन ना करे अम्मा कि वन्हे दियो अम्मा ना, अम्मा दियो वन्हे ना। अरे हमार अम्मा, जौन कुछ गलती गलती हुआ, क्षमा कइ दियो, माफ कइ दियो अम्मा। हाँ अम्मा, बड़ा बड़कवा हुआ कराओ अम्मा, हमहू माफी दइ दियो, जौन कुछ कहा सुनी भई वही आगे पीछे अम्मा। माफ कइ दे रे अम्मा ना, माफ कइ दे। जाओ अच्छा चलो, अपने बिटिया कहे माफी दइ दिहन, दोनों जनी का माफ कइ दिहन। अब यह जाने बिटिया कहे माफ किहन है। चलो, जौन जूरी आटी अपने हिसाबन तुहें दियब, अपने हिसाबन वन्हे दियब। अब हमार कोनो जोर जबरदस्ती ना, चीज हमार हुआ। हमरे जौन विचार में आई तुहें दियब, जौन विचार में आई वन्हे दियब, और साथे देखा के ना आई दियब, कबो तुहें दियब, कबो वन्हे दियब। अरे हमार अम्मा कुछ तो दियो। हाँ अम्मा। बताओ ले हाल। और जेकरे सासु के एक ठो काने के बलियो नाई होई दियो पतोह, तौने सासु का कौन दशा होई है कलजुग मा। अरे हमार अम्मा, ऐसा थोड़ बहुत के पतोहिया दिहे रही तो पतोहिया करी, हाँ। देखत है बिटिया बा, हमार कहे मतलब है जेकरे सासु के कुछ नाई होई, ते बेचारी जानो से हुए नाई होई। अरे अम्मा, जेकरे नाई कुछ होई, तेकर ऊपर वाले मालिक है, सबका कटी। चल, हमरे यस सास सबका मिलाए, हमरे लोग यस सास सबका मिलाए। हे देखो हो, एन्हरे तो नारा लगावे लागी। चलो बिहान अगले वीडियो मुलाकात होई नए कहानी के साथ।